नहीं जो कमाइब तो कहाँ से खियाइब, करब बियाह तोके हरदम। हेने आवा करी चंदन, हे राजा जाताड़ा तू तो लंदन। अब की है गर्मी में गठा है, एको नंदी वंदी नाई आई भूजे। हाँ दादा, पसीना से बूड़ी जाओ, मरी जाओ करत करत। का हो देवरानी, अरे बहार टारी नाई भई अबहीं? नाहीं ललका जिज्जी, अबहीं नहीं है तो शुरू किहन, हमने वही वरिया उतर हन बाहर तक कहे। अरे यह कहत रहन कि दादा, मझिलको नंदियो फोन करे रही और तीन दाई करी, जानबूझ के नाई उठान। अच्छा ललका जिज्जी, तहारी यह आदत खराब है, नंदी वंदी फोन करें तो तनी उलट के उठाई लिया करो। हाँ, जानत हूँ कि बदियम कहि दीहैं कि कहो भौजी फोनमा करें, उठायो काहे नाई। का करी बहिनी, नाई उठाई थे, के बा कहि दीहैं आई थे। अरे तो नाई फोनमा करबू तब्बो अइहैं, कौनो जरूरी नाई है कि फोनमा कइ दियो, पूछ लें, पछोर लें तब आवें। दादा, उनके माई दादा के बनवाल घर द्वार है, अइबे करिहैं टहरे। कमन से हमरे तोहरे भतारे कमाई खोए, बापे महतारी बनवावल हुए दावा सही है। हाँ, जहाँ कहूँ हमरे लोग बनवाए हुए तब ना होती भले। तब का करी, चली उठाई ली फोनवा का? तो मने ना उठैबू? तब आओ, चलो चली, चलो ना हुए तुहूँ बैठो बगलिया। अच्छा, जान परत है जैसे तुहा काट ही ली हैं। चली हमहूँ बैठी बगलिया। अरे ना आओ, चलो चली हंडिया फेरी करे, देखी का कहत ही, तो तुहूँ सुनियो। हे हाँ, अच्छा चलो, चलो लपक का बदियम बहारब। हेलो, हेलो, हेलो। अरे दादा उठाई। हाँ, के? अच्छा, आवत ही? तब आओ बहिनी। अरे हे दखिनहिया, आवत ही रे नंदियो। हे, जौने चीज का डर रहा हुआ होई गए। दुनिया जात है रे, गर्मी की छुट्टी होत है, अपने लड़कन का दिल्ली बम्बई हो का बोला लखनऊ खनऊ चिड़ियाघर वर देखावे नहीं रे। हमरे लोग का नंदी मरई नहीं आवेली नैहर करे। हाँ दादा, इतने बड़ मनइन के यहाँ बियाह ली तो अपन जाए अपने लड़कन का उर टूर करावे कहूँ, इकनिक पिकनिक मनवावे, का लेकर चले आली नैहर देखावे। अच्छा बोले ना और तनी भर हाल चाल लिया दे। हाँ तो कहाँ पहुँची बहिनी? का? गौवा किनारवा? तब आओ। का भाई? लड़कवन नाई लावत हियो? अकेले हियो? तब बहिनी हंसाई त अम्मा ना आई ही। अरे मने बूढ़ा हमरे माई तहार। ना आई ही। गई बहिन के यहाँ। अरे तो का भा भौजी, अम्मा ना आई ही, अम्मा ना आई ही तो का नैहरे ना आइब का? अब यह सुना ललका जीजी जब बटनिया दाबी के फोनवा तेज करियो। अरे नाही बहिनी, तो नाही कही थे कि महतारी नाही तो नैहरे ना आओ। हाँ, अभी जियत ही, कल का मर जाइए तो तब वो आवत हते, जकावक रहत है। हमार कहे के मतलब है, समैया ना आई ही घर और का। हाँ तो का भाई, अम्मा ना आई, अम्मा ना आई तो का अम्मा का बनवाल घर दुआर बनाई है? अब आई था हम। ठीक, अच्छा बहिनी, तब आओ, चली पानी धानी रखी, इंतजाम कर ली। देखे दखिनहिया, चल रही हुआं से। हम तो बाऊ जाई थे सूते, जाओ तू पानी धानी दियो। अरे नाही रे, यस का करे करबे कर, रोज रहबे करे नी। बड़ी गर्मी में हियाँ 2 से 3 दिन के रह जात हन तो तेकर फाटे लागत है, तो हमरे लोग का नाई फाटे लागत है। गए रहू कि नाई एक साल गर्मी में नंदिया के यहाँ, तो एक रोज रहू, दो रोज रहू, तीसरे रोज सोचा अब चल दिया। हे हाँ, अपना तो 2 से 3 दिन में कचाई जाए नी, हमरे लोग भौजाई होई तो हमरे लोग के लगे दौड़ दौड़ आवे नी नहीं। जान पड़े जैसे हमरे लोग के गर्मी नाई लागत है। अरे तो रहाई दे 2 से 3 दिन तो पार होइ जाई, कैसो दोनों मिली मिल के कई धई दिया जाई और का। हमरे तो यह डर लागत है ना दखिनहिया, अब हियाँ नहीं आवत ही कहूँ और ना आवे जौन तीन चार जनी हैं। अरे हाँ, गर्मी की छुट्टी बाढ़ गया है, कहूँ आइन पर। कौन पता ललका जीजी गजब नरक है। ऐसन करो ना ललका जीजी, कैसो नंदिया आवे हमरे लोग के यहाँ, अगले साल चलो हमरे लोग नंदियन के यहाँ। बनावे वही गर्मी में खाना वाना हो लोग, तब मजा आई। हे हाँ, अब अपना 2 रोज रह के तीसरे दिन चल देनी, हमरे लोग रह जाए कम से कम 7-8 रोज रे। 7-8 की पूरे 10 दिन। दसौ ना रहो रे, पूरा 15 दिन। जान ले आधा महीना वही बिताई दिया जाई। किचकिल डरिया है, तब बता जानी हाँ। हाँ ये दादा रे, है दखिनहिया रे, हो देख रे, जान पड़ता जैसे कुछ खुरखुरान रे। चल दूर देखा जाता। अरे मोरे मैया, देखबू का आई गई हवा, देखो। ओ भाभी लोग सूत गए रही, सांप सूंघी गए रहा, फोनवा करे के बाद इतनी देर तक हम खड़ी रहन, ओकर जनी बहरे नाई निकरियो। ओ, का बोला बहिनी, ये दखिनहिया बहारत रही तो बीच अंगना में चली गए रहन, तो वहाँ नाई सुनान, हम नाई जान पावत रहन कि अपन स्कूटरी उठाए हुआ चल रहे हो नैहरे। नाही कहूँ तब भाई, ये गोरी की भाई आवे आने तब आई नहीं, जब मूड में आया चल दिहन टहरे, तोहरे मूड में आवे तोहू चली जा अपने नैहरे, क्यों रोके है? साइकिलिया चलावे जनते हुए सरम खड़ियावा है, चली जाओ चलावत। देखत है दखिनहिया, हम जाइत है बाबू सूतब, तू जाओ करो सियावा। अरे तू तो औरो जान परत है कि सियावा जैसे जान पर हाथ गोड़ दबाई जाई, कपड़ा लत्ता उनका छांटे दे कर खाबे करिहे। तब कही तो करती नहीं, हम बाबू नहीं कर पाए ना, हमरे बस का बात है। ई कहाँ जात ही? दखिनहा भौजी कौने ओर चल दिहीं? ए, का हुआ? मने तमीज उमीज नाई है कि नंदी हुआँ आइ गई तो ला लप लप गोड़वा धइली? बच्ची, गोड़ धरी था। और वन्हा कहि दो, वन्हो धइ लिया। जाते नाई हो दखिनहा, गोड़वा धइ लियो नंदी हुआँ, कौनो जरूरी है कहाँ तब धरो, अपने तमीज होए के चाही। गोड़ो धरे कत्ती बोलत ही। नंदियो, गोड़ धरी था। जियो, सुखी रहो। गोड़ धरबू तो आशीर्वादवे पइबू। कहाँ है भैया वैया? गा हाँ कहूँ मनो, कहाँ गा हो ललका जिज्जी? कहाँ गा हो ललका भौजी, वनाए बता पावत ही। अरे तहार तो बस चलत हो तो तू चौकन्नी रहो, कम से कम जानी के आयन। वो तो इतनी घाघ ही कि फोन करो तो फोनवे नहीं उठौती। कुछ दिन बाद आ गेटे लगे खड़ी रहो, गेट नहीं खोलिहैं। जान परे हमार बिटिया हो कि चौंकी रह, हमार बच्चा खड़ी ही, गेटवा लगा जाए खोल दी। अरे भौजी लोग, अब इहो सूझी जा तनिक भर कि नंदी हुआँ खड़ी ही, इतने दूर से आई तो ला पानी वानी पूछ ली। जाई था हम सूतब, ललका जिज्जी छोहात ही दिया। वो देखो कस दखिनहा भौजी भागी। हे हाँ, चलो ना बच्ची, कुर्सिया वहीं पेड़वा तरा धई के छाहा। हाँ। अरे वो का बोले, हम धैया है अपना बुलाए के कहि दिहन, चलो धई के छाहा। धैया है, चलो वहीं छाहा ना, हम पानी वानी लेके आई थे। चलो अच्छा, अब भूखियो बहुत लाग है, का का बनाए रहो सबेरवा? बच्ची, खाना तो लड़के दोहरिया खाए लिए है, ये नाई है। आवाज बनावत के दखिनहिया थोड़े छोड़बो के, सोचे हम कहे न खुराक तनी बेसी राखो। अब बताओ, जानत हियो कि खाए कैसे नाई निहाल करी, तनिक भर खाई था, लेकिन तब्बो नाई सोची हुई कि खुराक लाओ कुछ। जब जानी हुआ पहले में फोन कर दिया ना भौजी, तब नाई सोची हूँ, तनिक भर सूजी उजी विचार लेतू, हलवा दे देती हूँ तनिक भर। पकवान आही खाए रकम रकम का। अब्बे अम्मा होती जौन चौकी रहती हूँ, दौरी के अउती हूँ, गोड़ धरती हूँ, दौरी का पानी लौती हूँ। होस कहती हूँ कि हे बहनी, खाना खा लिया जा, खा के चले रहो कि नहीं, अब कुछ पूछते नहीं। वही नलक लगा पहले ऊ रहत रहा, ऊ का बोले, और एक पियड़, तो पतवा तवा डड़ियान होई, ना हो तब सहिनो हिनो बना डारो भौजी। बच्ची, अब ई कुल तो अपने घरे बना ना खा लेक चाही, अपने घरे ना ई कुल बना खाती का? वो देखो, के ना इतनी भर उम्मीद राखत है कि चली अपने भौजाई के हाथे खाब, अपने हाथे तो जिंदगी भर खाई थे। चलो अच्छा, तो बाबा देखी थे, तूर के लाई थे, अगर केहू गाँव गड़ी के नाई खोट लेगा हुई है तो होई, तो बाबा लाई थे, तब बनाई थे। पहले मैं बता दिए होती कि भौजी आए तोहरे हाथे के सहिना खाब, तो हम उरुद उरुद दाल वाल भी ना दिए होइत। अरे भेवे कौन जरूरत है, आजकल बेसनो फेंट के बन जात है। चलो अच्छा, तो बहनी बैठो ही, हम लाई थे पनिया पी लो पहले, तब सहिना वहिना के इंतजाम करी। चलो। चली मरी गर्मी में, अब सहिनो बनाई। ये तो ना सोचती कि एक ठो पंखा उंखा छोट के खरीद के भौजाई एक दे दी, हवा खाल करे, बनावा करे, तनी पुण्य मिली। भौजाई कुल हमार बड़ी गब्बर होई गई। सोचत ही ऐसे कुल करब तो नैहरे ना आई हैं, लेकिन तो घबराए ना, जितना ऐसे सोची हैं उतना ही बे। अब अगर ऐसा ना सोची हैं तो ना आवा करब। अब अगर ऐसे सोची हैं तो मुराही झारब, ऐसे पहुँचब हरदम स्कूटी ली हैं आपन हम। हो देखो, ई तो सही में एकदम सूतत ही। हे दखिनहा, हे दखिनहा, हे। ये मोरी मैया, ये तो और गहरी नींद से सूते लागी। अरे हे दखिनहिया, उठी जा रे, हे सुनी। का भय, अब कौने मुसीबत मा परिउ? अरे हमार दखिनहिया, चली चलते तनी भर काम अढ़वाई दी, बहुत करियर रिये। ऊ कवन काम? हम पहिले कहि दिया ना बाऊ, हम नाई उतना कह पाइब जितना तू करैलू। कवन चीज ऐसा है जौन अढ़वाई? अरे सहिना खइहैं। हुआँ से स्कूटरी लिहे, यहाँ चली आही सहिना खाए, अपने घरे दुआरे खाए ले होती बना। अरे धीरे बोले रे दखिनहिया, धीरे बोली, सुन लिया अब तो जिंदगी में झकिहैं नाई। तो ना झाँके के कहत है? हाँ? झाँकब छोड़ देती तो नीका रहत, अपन बहिन वहिन, अपन नात मात आना जात। अरे अच्छा, तो अभी मरे दे बूढ़ा उढ़ा का, तब तो ऐस करा जाई। अभी जियत भर वैसे करो जैसे चाही। चल ना, चल दखिनहिया, हम दलिया वलिया फेंट दी और तला पेटो पेट दे और काट काट दे दे, हम नाई का छान ली, बहुत गर्मी है। ऐसन करो ना ललका जिज्जी, एक जनी यही तनी कड़क बोलो और एक जनी तनी भर नम रहो, नरम परी जाओ। हम ऐसन बोली कि भागे में भाग मचवाए रही कि जने चली जाए यहाँ से, तो तू तनिका नरम दिल से बोले कि जने हाली चली जा। ए हाँ रे, तो तनिक भर कड़क भड़क के बोले, तो वहीं तनिक भर हम जान परी कि जैसे संभारी थे ना। हाँ, और नहीं दोनों जनी कड़क भड़क बोलब, तो यह कहिए मनो गोल बनाए हैं। बहुत बढ़िया आइडिया रे दखिनहिया, सही। चल अच्छा दखिनहिया, बनवाए ले। बाऊ चाहे जौन हुआ, हम सहिनी सहिनक ना ऊ लेहे रहन ना जानी, तू ही साई लइका बैठी रहलू। नाई रहा बेसन, बढ़िया बहाना रहा। बेसनवा तो रहबे कि हमरे मुँह से पहले निकल के बहिनी बेसन है, दलिया नाई भेवा है। तब बाऊ जाओ, तोरे मुँह से निकरा रहा, तू बनाओ, हमरे मान का नाई है। गजब नरक अपने जीव का हम कइ लिहन, सही बात है। यह जात ही सहिना बना के खवावे। जान पर था लोझा मिल जात है नंदियन से ना। हाँ, सुतहु नाई दी। हे, का हो भौजी? अरे हे दखिनहा भौजी, का होइगा है तुहाँ हो? पेट पिरात है और का होइगा है? कहो ललका भौजी, ई बताओ कि मने नंदियन के आए इनके पाँचों पीर आवे लागत है? ये हरदम ऐसा रहत है कि आवे के बाद? दखिनहिया, हे दखिनहिया, का होई गए? सूती हयू। ललका भौजी हो, अब हम 1 मिनट नाई रुकब, हम जात हई। अरे काहे बहिनी? हम्मा बहुत तनिको मेर नाई नखरा इनका पसंद है। अरे नाई बहिनी, रहइ दियो। अब देखो, हथवा क पाँचों अंगुरिया बरोबर नाई होत, वही में केहू समझदार होई नहीं, सबका लइके चले वाली रहती, वही में केहू यस होती, तो का करबू? नैहर छोड़ देबू? अगर भौजी जितना फरजवा होत है भौजाइन के, उतना नंदिन के साथे करा तो हम कुछ बोले वाली नाई होई। कब्बो इहो तो नाई कहित कि भौजी हमार कपड़वा धोए दियो, भौजी हमार हई कह दियो, हऊ कह दियो, कुछ कहलो नाई जात। तब ई हाल है। और कहूँ सबके नंदियन ये सढ़वा अढ़वा कुल करवाई तो सेवा करवाई तब कौन दशा होत? आइत है तो जौन कच्चा पक्का पकाई दिही, मुँह मा ना पराए ओका खाई लीत है। और वैसो दखिनहा भौजी क हाथे का तो व्यर्थ रहत है कुल चीज। तब जब हमरे हाथे नाई नीक रहत है, व्यर्थ रहत है तो का करे खात ही? देखत ही ललका भौजी, जान पर है कहे रोज हम्मै ही खवावेली बैठत। या बहिनी रहइ दो, नंदिन भौजाइन का झगड़ा कवन हो है। हम चलित हो ललका भौजी, ना, हम बाऊ जात है आज। जाओ, हमार सराप है दखिनहा भौजी, अगले जन्म में तोहरे कम से कम छह सात नंदी रहें तब ठिकाई। आओ वसई पारी, वसई पारी, चार चार छह छह महीना आया सब रहे तब मजा आई। अब देख लो ललका जीजी, अब कहब तो कहबू कि कहत ही। अब ऐसन ऐसन चीज सरापत ही कि हम काव कही। कुल बहिनी सरापो, लेकिन दादा एका कुल ना सरापो कि अंदर अंदर झउआ भर रहा हमरे। हाँ, थोरे हू तौन तो समारिन पाइत है। हाँ, तो एक से दुई, दुई से तीन, तीसरे दिन नंदिया हो जाती अपने अपने घरे चंपत। और अगले जन्म में आई सलिया सलिया भर रहे वाली कम से कम। ललका जीजी गजब ये जान पर अखाड़े चढ़ के बोलत ही। अरे रहइ दियो, का करा, जब वही लायक ही हुई तो जबरदस्ती कुल कही कही करवाए सुनवा लेती। ललका जीजी, हमहू चली जाई, डोल जाई तो काध महीना का अपने नैहरे, बकल तो हम मजबूर हई। वो काहे रे? करे दखिनहिया, काहे मजबूर है रे? ललका जीजी, हमारा भौजाई ऐसे ही जैसे हम हई। तब्बे तो अपने भौजाइया सीखे है दखिनहिया, तो ऐसे है करत है। नहीं ललका जीजी, अपने भौजाइया के नाई सीखे है, बकल तो जानित है कि ऐसे करत ही हमार भौजाई हमरे साथे, तो हम अपने नंदी करब। अरे चुप रहो, चुप रहो दखिनहिया, मुहा बात सुनते ही नंदी अब फिर कुछ बोलिहैं। नहीं, नहीं, हम बहिर नाई है कि मुहा बाय नंदी सुनते अब फिर कुछ बोलिहैं। अब हम जात है, यही लागे जात है। हमें वही नाई है। जा, के तुहा मन वही जात है। वही लायक भयो पाहियो। इहो मेर भाई नाई है कि कह दिया नाई दीदी, चल अच्छा जौन भाई तौन भाई, चलित है मेहरारू के समझाए दिया। हे दखिनहिया, अरे चल मनाए दनाए दिया जा रे नंदी हुआ। नाई जानत है इनके लोग का सराप लागी ना, तो जिंदगी भर सुखी नाई रहा जाई। कहत बिटिया बेटारो का आत्मा दुखी करो ही, तो दलिद्दर होत चला जात है अपन घर। अरे चुप रहो, कुछ ना दलिद्दर होत है, भाग जागत है। जाओ तू मनाओ, हमरे मान का नाई है। अरे हे नंदी, ऐसा ना कराई, चला लौटी, चला बहिनी। अनाही भौजी, रास्ता छोड़ दो, हम जाए दो। जब 2 से 3 दिन तक आज तक कहूँ नाई रही है, तू खूब जानत हो। का बहिन लोग भाई, का मौसी, का बुआ, का काकी, का आजी, हम केहू घरे 2 से 3 दिन तो नहीं रुकी है, तीसरे दिने चल दिए है। आज गयन, बिहान रहन, परों रहन, भाग लिहन। तो जब गिना दिन कत्ती आइत है तो तोहरे लोग का गिने के चाही दिन कि कहाँ कै दिन कत्ती अइले ही चली जइहाँ। अरे हमारा बहिनी पाँचों अंगुरिया बराबर नाई हुआ तो नंदी नंदिन के आए क्यों नाई कचात है, तू झूठे रयाल जोते थे। तब काहे नाई समझाए पौती वन्हे अपने देवरनियों का? का देवरनिया के समझाई दिया? देवरनिया के नाई खीस देखात है? यह ले, देखी ललका भौजी, ऐसे जबानी इनका है। छोड़ दे, छोड़ दे, दोनों जनी रहे नाई, बक्का चल के कचरा के दोनों जनी के ऊपर से हम चली जावे। यो मोरे मोया, जैसे भौजैया जान परत है दुश्मन भाई। कोहा ललका जीजी, अगर भाईवे ऐसन पाए होती जौन बहिनेन वाली सुनते एक्को टोक, तब तो औरो। तनी तू चुप रह दखिनहा, तू कम मा नाई हो। यह बहिनी चली चलो मान जाई ना, ऐसन कमवा करो, जियरा लागी नाई जो तू यह मेर के चली जाबू, खाब नाई आज संजक चाहे जौन हुए। हम कतई नाई जाब, जोहलिक दखिनहा भौजी नाई कह दिया बहिनी लौट के चलो, हम नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब। हम बाऊ, हम नाई मनाए दनाए पाइबे। हम ऐसे अब तोहरे घर कह के अपने नैहरे से आई तो हमरो भौजाई हम ना मनावत ही। तो कोनो जरूरी है तोहार भौजैया जैसे तोहरे साथ हवा करत ही वैसे तू अपने नंदियन के करो? तब का वैसे करब, जब दयू बाबा हम नाई निक भौजाई दिहिन तो हम कहू निक भौजाई नाई बन के रहब। ये चला जाना, ये बाऊ इनका भौजाई ना ऐसे करत ही इनके साथ तो काहे नहीं हम ऐसे अपना नंदी के साथे करब। तब्बे तो करनी के फल पाही। जैसे हमरे यहाँ ये खुश हो जाती, ऐसे इनके जाए इनका भौजाई खुश हो जाल करी, देखा करो। वही हम ऐसन नैहरे कत्ती नैहर असलियो नाई है, अपने घरे दुआरे नून रोटी खाक परी रहा। देख लो भौजी, हम सुनावत ही कि तुम अपने घरे दुआरे परी रहा करो, ना आओ। का दखिनहिया चाहत है ना आवे क्यों जनी? बोल दे साफ है साफ अब। सही तो कचवाए दे है। औती नहीं क्यों रुआ क्या है? हम एकदम अपने नैहरे जा, प्यार से अगर भौजाई हमार हम राखिस तो हम उन्हें राखब। इनका भौजाई जब इन्हें प्यार से बोली बतुआई राखी, तो इनहू तुहें रखिहैं। सुनियो नाई, कही है का? हाँ तो ठीक है, इन्हें जरूर नैहरे भेजो इनके। बड़ा काम है अपना वैसे पाही। हटो भौजी लोग, देर ना करो, हमें जाए दो। चल दिहैं हुआँ से, जब्बे मन कही तब्बे। अरे दादा हो, जानो जान छुटाए है गर्मी में कैसे डोली। डर लागत है अभी उनहू लोग ना फाटी परा। हाँ, हाँ, ई तो है तोर बतिया सही दखिनहिया। ये तो 2 से 3 दिना वाली मेकी हुआ, और जौन जनी आवत ही तो ठान के वाली हुआ। अरे दादा रे। अरे ललका जीजी, तू बड़ी होशियार ही, जोलिंग नंदियो रही, मैं नाई बोलत रहे, हमार वाली करत ही। भागो बाऊ, हम भाग जाई, दखिनहिया हरदम लड़ासी रहेली। यह नीक बात बोलन त चल देही।